हमार बाप होइके खुद हमें मोटरसाइकिल नाहीं दीन बाटे। अरे यार, कहाँ जात रहन हम? ससुररिये तो घूमे जात रहन, कहूँ चोरी डाका मारपीट करे तो जात नाहीं रहन यार। अरे तैयार भएन बढ़िया सना, बार सार कटाए के यहाँ आपन मेहरारू हमार हमें याद करत रही कि सोचन चली मिल आई, तो उहे बदे मोटरसाइकिल मांगेन यार, यही मेर हमरे ऊपर भड़क गई। मने बताओ यार, कहाँ तक सही, कहाँ तक गलत बाटे? अरे बेटवा होई उनके हम, इतना फर्ज तो उनके बनते बाटे कि मोटरसाइकिल दिए कि ना दिए। मने बताओ यार, दुनिया अपने लड़कन कहियाँ प्यार दुलार करत है और सब कुछ लाए के दियत है। एक चक्कर कुछ मांग लिए ना तो ओका हाजिर कर देत है ओकरे समनवा। हम तो अपने बाप से ना मोटरसाइकिल एक चबिये खाली खाल मांगन, हमें जौन मेर दुत्कार दिन भाई साहब कि जैसे हम कोई गली के कुत्ता होई एकदम से। मने बताओ यार, केहू के बाप केहू के साथे यह मेर का करत होई, जौन मेर के हमरे साथे भय बाटे? मने बताओ यार, आव ताव में हमहू बप्पा से ना काव कह दिहन कि गौवा महिया निकरब अब्बे, तो 50 मोटरसाइकिल आगे पीछे खड़ी होइहैं। हियाँ तो एक ठो साइकिलियो नहीं देखात है, ना आगे ना पीछे। अब बताओ तो करी तो करी काव? इतना लंबा चौड़ा भौकाल मार दिहन बाटे बप्पा।